तो राम राम भैया लोग, आप सबके स्वागत है एक और नए ब्लॉग में। तो आज के ब्लॉग में हम आ चुका है फिर से शूट के लिए, और लोकेशन वही है जो कि पहले वाली ब्लॉग में रही, सेम लोकेशन पे। तो इधर तो सबसे पहले जय श्री कृष्णा, जय बजरंग बली, जय भोलेनाथ। इधर अपन सौरभ भाई बैठा आटे, कुछ सोचत है, उधर जेत प्रेमी पानी पियत है, और इधर भगलू भाई अपन आवत है, कहाँ बाटे, या बाटे। तो आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा। अतुल भाई कॉल करा करान, आवत है, उन्हें लखा जाता है, वो उधर से। तो इधर भगलू भाई कुछ बोल दो दो शब्द। टेंशन में ही। का? टेंशन में है। डिप्रेशन में है। जीतू भाई, तू बोल दो दो शब्द। तो भाई, हमारे 11:30 बजे पेपर आ, तो हम वही वीडियो शूट करे, देखा पेपर छूटत कि ना। ए, कपड़ा पहना, कपड़ा। एका सब का डेडिकेशन अपने काम का लइके, देखा भाई के पेपर आ 11:30 बजे से, तो भाई अब आ वीडियो शूट करे। देखा, देखा, एका क्रेज यूट्यूब के चक्कर में कितना पागल आ लौंडा। तो इसे सपोर्ट बना रखा भाई। भाई, तोरे लिए बटन का हुआ? तोरे लिए का? तोरे लिए ये है कि तू पास हो जाए बिना पेपर के। अच्छा। बटन का हुआ? न पास हुई तो इनके घरे वाले बिहाने टेम्पो खरीदी है एक ठी। कदक ठी यहाँ है। एक ठी आ वही चलवाई है। चलते ही हम रेडी हुए, रेडी हो जाए तो आप सबका दिखावत ही। फाइनली हम हो चुका है रेडी। तो देखा कैसे लागत है, लागत है बुढ़वा के ना है? हमें टेंशन नहीं आया। सब लग गया। अरे, एक लपेट एक बार मुड़े में तो लाग गया बुढ़वा। भगलू का हमें टेंशन नहीं आया। तो आवा यार, तो टेंशन दूर करी पहले। तो एक बार डायलॉग को बोल दा। कौन वाला? ओ, हल्कू वाला? हाँ। हल्कू भाई, हल्कू भाई, मेरे को नंबर गिननी चाहिए रे। तेरी माँ छोड़ के गई थी, तेरी बाप रे। ए। तो चुरा लिया फोन। अतुल भाई अभी तक दिखाना पड़े। कहाँ बाटे? कॉल कर भाई, अतुल के भाई के लगा। अरे, कहीं पापा आई हैं, हम आवत ही वहाँ। तो ओके, पापा आवत हैं, तब तक हम सबके सीना कैली थोड़ा सा। उसके बाद जित्तू का पकड़ा, जैसे। सर, हमरो सीना हो। हाँ। तो पहले का बांध ली, फटाक से लाग गई बुढ़वा। रुपया पैसा ना रे पगली, डील करी ले सोना में। तो भैया, अभी देखा माइक लागत है, तो माइक लाग गा है। यो, तू बोल रहा हल्कू वाला। का बोले, कैसे बोले? इनके टेंशन यहाँ है। डिप्रेशन में है। के का मरबो भगलू भाई? सुमार। सुमार का मरिए। अतुल भाई आ चुका है। ए, या बैठा है। ए, नहीं के इंतजार होता था देर से। तो आज का और एक्स्ट्रा आदमी आ चुका हुआ बाटे। मजा ले वाले हैं सब, जोन आइए भाई मुस्कुराइए देख देख। तो इधर शूट चालू हो चुका है, शूट के स्टार्ट हो चुका है। सिविल आवा। तो आज वीडियो खत्म हो जाए, तो कल या परसों तक का वीडियो मिलू जाए आप सबका देखे के यूट्यूब पे। ले, ले। तो आप सब बना रहा ऐसे ब्लॉग में। जल्दी मिला जाए फिर से नई वीडियो के साथ। स्टॉप कॉमेडी चैनल पे जाके विजिट करा, सब्सक्राइब करा, सपोर्ट करा। अपन वीडियो हो चुकी है कंप्लीट शूट पूरी की पूरी। तो अब इधर थंबनेल के लिए फोटो वोटो क्लिक होती है सब जने के। तो अब मिला जाए नेक्स्ट ब्लॉग में, और ये वीडियो जल्दी आप सबका मिल जाए स्टॉप कॉमेडी चैनल पर। तो आप सब जाए स्टॉप कॉमेडी चैनल का सब्सक्राइब कर ला, और हाँ, नए ब्लॉग के लिए रेडी रहा, फिर मिले जल्दी से नए ब्लॉग के साथ। तब तक के लिए राम राम, राधे राधे, जय श्री राम।